हमार जीजी? कुछ नाई नीक लागत, ना कुछ करे के मन करे। ऊ काहे दादा, ऐसन काहे कहत हो दखिनहा? का बात बा, कुछ बात होत होई का घर परिवार में? ए हमार जीजी, का बताई जीजी, कुछ बात होत नाई बाटे। बस ऐसे हमार खाली जियरा उयरा नाई लागत, न कौनो चीजिया में, न कौनो कमवा में। हमार दीदा कत्तो नाई लागत हमार जीजी। कौनो चीजिया हमरे चिंकिया के पापा से कह दे, "ए चिंकी के पापा, हमार ई खाए के मन करता, ए चिंकी के पापा, हमें ई लेवे के मन करता, हे हमार सासू अम्मा, हमार ये खाए पिए के मन करत है।" कौनो भी चीजिया कह दे घरा भरा के केहू भी परिवार से, लेकिन बहिनी केहू सुनते ही ना बा, ना केहू लियावते ही बा कि हाँ जवन कुछ कहा था खाए पिए बिन दखिनहिया, ये आई ओकरे हथवा धइ दे, वो खाए पी ले। वो मनई हो, कौनो दानो नाई हउवे, वो घर में मनइये हो रहत है, काम धंधा करत है। वो चाहत होए नीक से खाई पी, पहिरी ओढ़ी, बढ़िया बढ़िया घूमी टहरी, आई जाई कतौ। हमरो जीव जीव हो बड़की जीजी, हमर जीव हो। हाँ बहिनी, काहे ना जीव हउवे, सबका जीव जीव हउवे। सब ये दुनिया में जितना बाहे सब जीवे ही हउवे। कब केकर जिंदगी खत्म हो जाए केहू के नाई पता बहिनी। यही के मारी बहिनी हम तो कही थे जौन खाए पिए के होए शौक पूरा कैला, जौन पहिरे ओढ़े के होए बढ़िया बढ़िया पहिन ओढ़ ला, घूम टहर ला। आखिर बहिनी धन दौलत रख के का करबू? साथे केहू लेके जाए अपने, हैं? कि केहू जात की दइया अपने संगरिया गठरी बांध के ले जाए, हैं? अरे बहिनी, जवन मना होए ओके बुझाए ले। जिंदगी कौनो भरोसा नाय बाटे दखिनहा बहिनी। वही तो हमार जीजी घरा वालन सबसे कही थे, सबसे कहत ही। अरे बहिनी, अपने मर्दे सब कहत कि हमें डर लागत है। इतना हमरे डर लागत है जीजी, का बताई, बहुते डर लागत हमें। कौनो बतिया हम चिंकिया के पापा से कही थे, जाए के बुढ़वा बुढ़िया के आग लगाई देही, आग लगाओ ना, दहिजरा के पुतवा। पहले उहुस कही देत रहे जीजी, लेकिन अब उहुस नहीं कही। हम जान गए, अच्छी तरह से ओके पतियाई गए। जाए जे अपने महतारी बाप से आग लगावत है, तो उन्हें कुल मिला हमें ताना मारत है। नन ऐसे बोली, "अरे, ए प्रधाइन है, ने ई चाय खाए पिए के, बड़की हीरोइन है, रानी मुखर्जी है, ऐश्वर्या राय है, जौन कहीं तौन लिया के दे दे।" ऐसन ऐसन बोली भाषा बोल के हमें घरो घरो चिढ़ावत है। एक मारी हम अपने मर्सिदुओ से कुछ नहीं कही जीजी। के मरद के फर्ज होत है कि हमार मेहरारू है, लिया बढ़िया बढ़िया पहनाए ओढ़ाए दे, शौक सिंगार पूरा कर दे, खवाए पिवाए दे। दू ठे लड़का बच्चा बाहन, उन्हन के बारे में सोची ना। कुछ नहीं जीजी, कुछ नहीं, हमार मनसेधुआ कुछ नहीं आगे पीछे सोचत। हमार तो जिंदगी एकदम झंड हो गई, बर्बाद हो गई एकरे पीछे। और का बताई जीजी तोसे हम, जब से हमार बियाह दहिजरा के पूते के साथे हुआ, तब से हमार जिंदगी एकदम झंड हो गई। खाए पिए पहने ओढ़े से लेके हर चीज के लिए तरसे को ये हमके एकदम बर्बाद हो गई हमार जिंदगी जीजी। अब झंडे होई गवा सबके जिंदगी हमार दखिनहा, अब का करबे करबू, अब का करबू दखिनहा बहिनी, कैसो काटे के बा जिंदगिया बितावे के बा। वैसे तो दखिनहा बहिनी का खाए के मन करत रहत है, का कहू अपने मरद से कि नाई लियान तो है खाए बिना। हे हमार बड़की जीजी, बहुत दिन से हमार मना निमोना खाए के करत रहा, कि हमें निमोना खाए के बा, निमोना खाए के बा, बहुत दिन से ललहात रहा हमार जीभिया। जीभिया हमार निमोनवा खाए बिना ऐंठत रहा, बहुत हम संभारे रहे जीजी। जब जाई बजरिया उजरिया ना सब्जिया खरीदे, देखी कुल जितना सब्जी वाले रहे, कुल मार गांजे रहे, दू दू झउआ खांची पलरी, वह मटर हरियर हरियर एकदम मीठ मीठ। कहिया हमरे घरे आए निमोना बने, कहिया हम खाब, कहिया हमार जियरा जौन जिभिया ऐंठत बा, कहिया उ संतुष्ट होए, कहिया सस्ता होए ई गुदरिया। हमेशा मनाई कि भगवान आज सस्ता हो जाए, काल सस्ता हो जाए, लेकिन जब सस्ता भा त अपने मनसेधुआ से कहे जीजी, लेकिन हमार मनसेधुआ सुनबे नाई करे, ऐसन बा हमार मनसेधुआ जीजी, का करबे करी अब हम। कुकुरा अपने महतारी बाप भाई बहिनी के बात सुनत है, लेकिन हमार नाई सुनत। ए दखिनहा बहिनी, ये देखा हमहू लियाई है गुदरी छीलत छालत है। बहुत दिन से हमरो निमोना खाए के मन करत रहा और बनवरियो खाए के मन करत रहा, कहिए चिल्लात रहन, "ले आ गुदरी, ले आ गुदरी, निमोना बनाओ।" लेकिन बहिनी शुरुआ में बहुत महंगा रहा गुदरिया, एक मारी हमहू हथवा अपन बटोरे रहे। जब रची सस्ता भवा त हम कहे, "ले आवा, अब खावा पिया जाए रची, देह दुबराए गए, तनी तंदुरुस्त हो जाए।" चलत है बहिनी, ये मसाला वसाला रखी, कुछ चटक के मसाला पीस के चटक के निमोना बनाओ कि जे खाए त अंगुरिया अपन चाटत रह जाए। आई हमार जीजी, इतना कुल गुदरी लेके आई हो, ऐसा लागे जैसे कोई बजरिए खरीद ले आए हो। उहे परानी खाए बदे बाहू, कतना कुल गुदरिया उठा ले आए हमार जीजी, इतना पीस के रखे हो, इतना छीले हो। ए तो तनी के नाय बदा हो त खाए भरे के जीजी, और तू ऐसन मनई हो कि गऊ पूरा बजरिए उठा ले आओ। अरे दखिनहा बहिनी, अब तोसे का छुपाई, हम दिन भर में खाली चार पाँच दइया खाई थे, ज्यादा नाई खाई। अब तो बहिनी ठंडियो आई गवा, अब खूब खवाबो करे दिन भर, काहे नाई समझत जातू हमार बतिया तू सब? अपने बिना तो लेके आई थे बहिनी कि बढ़िया गुदरी उदरी रहे, निमोना मोना सलोनी उलोनी बनाए लेबे, तो दिन भर खा घूम घूम चटर पटर। ये ठंडिया में बहिनी खाली बनावा खा सुतही त रहत है, और कौन काम धंधा भैया जाड़ा पाला में? बहिनी गोरू बछरू त हमरे बाहेन ना गोरू चौआ कि दिन भर उही में भैंसवारी करत बीते। अब बनवारी भर बाहेन नहीं खाए पी टिफिन लेके अपन काम धंधा पे जात हैं। हम आराम से दिन भर खाए चटर पटर सोई थे। अब का बताई दखिनहा बहिनी तोसे, हमरे बनवारी गुदगर एकदम बिछौना लइके आई है, वह बिछाए है, खाए के बढ़िया से खूब खर्राटेदार नींद लेइत है। ऐसन नींद लेइत है, इतना खर्राटा मारित ना कि टोला मोहल्ला अड़ोसी पड़ोसी जान जात हैं। जब बहिनी पेटवा भरा रहत है, आत्मवा संतुष्ट रहत है ना, तो ऐसे नींदियो खूब आवत है बहिनी। अरे हमार जीजी, तोहरे तो राज बाटे हो, खूब दिन भर खा डोल टहर के चटर पटर, खूब सोवा गुदगरदार बिछौना में। तोहे के रोक पाए हमार बड़की जीजी, के तोहार बराबरी कई पाए? कहूँ ये भगवान से मनाइत है जीजी कि तू हमेशा खाए पी के हमेशा मोटगर देहिगर होई जा, हथिया ना होई जा, चौदरा चाँड़ बनी रहा हमेशा। तोहरे बढ़िया बा जीजी, तोहई के सुख बा खाए पिए पहने ओढ़े के। ललहाए तरसे के तो हमें खाए पिए के बा जीजी। हमार जीव ललचे, लार चुए, दू बिगहा ले जाए। अरे जिंदगी में जीजी तो बहार बा बहार, हमरे सबे के नसीबिया फूटा बा है। हे हमार दखिनहा बहिनी, ललचा वलचा ना। वहाँ चलते ये चटक निमोना बनाओ टेस्टी, चला बनाई के दुनो जने खावा जाए। ठीक बा दखिनहा बहिनी, हमहू खाए पी लेई, हमार बनवारी खाए पी लेई, जौन बचे रची रहवा तोहे भेजवाई देबे बहिनी। नाही पता चला कि तो हमरे निमोनवे में नजर उजर लग गवा त, नाही तो जतना खाब न बहिनी उतना निकर जाए। देखत है जब से तू आए के बैठी हो तब से सिहाते हो मटरिये है, तब से लरवे चुआवत हो। एक काम करी थे दखिनहा बहिनी, पहले तोहे भेजवाई देई थे बनाई थे, तब हम सब खाबे। नहीं तो आज ही हमार मोटापा झर गया है तोहरे नजर से। जौने मेर के सिहात हो नजर लग जाए ना बहिनी, तो हम झराए न ठिकाबे। हाँ, तो जान के केहू नाई लगावत, अब नजर हो लगे जात है, मनई सिहात हैं तो। मनई कौन भरोसा कि कब का हो जाए दखिनहा बहिनी। अब ये देखा बहिनी, बटुआ धरे है, भात चुरत है, ये मटर थोड़ा पीस के रखी, चलते मसाला पीसे। अब ये देख ले, इतना मरचा ले, धनिया, लहसुन, अदरक उदरक कुल ले, खूब घीस के पीस लेबे एक कटोरा मसाला, खूब कड़ौरी डाल के, कौर और के मसाला डाल पकाए देबे। खूब टेस्टी हो जाए। अब भाई देखो ना दखिनहा बहिनी, जब हम बनाओ निमोनवा, तब 10 घरे ले महके, टोला मोहल्ला गम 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 गमाए जाए कि यहाँ के निमोना बनावत बा। इहे दिना तो हम अगोरत रहे बहिनी, कब जाड़ा पाला आवे, कब खाए पिए के मिले, रंग रंग के हरियर हरियर सब्जी, मटर, खिचड़ी, पूड़ी, आलू के। खाए पिए में दखिनहा बहिनी हम बहुत शौकीन है, हम केहू के नहीं कंजूस माई है कि लार चुआई। जिंदगी में का बा, खाए पी ले, पहिन ओढ़ ले, नहीं तो एक दिन उलंठ के जाए बा है। हाँ? ज्यादा टेंशन ना ला दखिनहा बहिनी, बनाई ले तो तोहू भेजवाई देब, नहीं तो तोहे सनकी मटकी दे के बोलाई ले, धीरे से चली आओ। चली आओ, घुघुट्टे तरे दबाई के खाई लेहू, केहू जाने न पाए कि तू हमरे यहाँ आए के निमोना खाओ हो। आई हाँ हमार जीजी, हमरे घरे जिन पठवाओ, नहीं तो कवर हमरे मुँह में ना पहुँच पाए दादा। हमरे घर में ऐसन ऐसन दाई पिचसवे बाहेन ना कि हमरे हथवा छोड़ के कुल खाए नहीं, हमरे मुँह तक पहुँचे ही न पाए। हमार लरवा ऐसे चूते रह जाए, सिहाते रह जाए हम। तू ज्यादा परेशान ना हो जीजी, अब भाई हम कुछ टाइम में आई थे, घूघट तरह से दबाई के खाए के चली जा धीरे से। अच्छा जीजी चली घरवा, ना हमार बुढ़वा बुढ़िया हेरे लगी ही, कहीं कहाँ गए। तू बनावत रहा, हम अबे गए और अब फिर आवत है कुछ टाइम में। हेलो दोस्तों, वीडियो कैसा लगा? पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा और देखते रहिएगा बनवारी काका टीवी।